तू जौन कुछ करे में तेज आवा, तू हमका फंसावा है, अब तू हमका फंसावा है। तो कुछ करे के हाथ में, हाँ? अरे का बताई, स्कूलवा में गए रहे, फेल होइ गया ही, रिजल्टवा में 0 0 मिला है। तू मूड़ी हिलावत या, का बताई, पढ़े लिखे में मन हमारा लगते नहीं, जितना मन हमका लागत है तोरे माई के दूध पिए में और तुमका खिलावे में। अरे खिया नहीं आओ हमसे। काली भैया, का करता तू? बच्चे चुम्मा लेत रहे। का हो? तो यस मत मारी, यह दिन खराब है। मेहरारू चुम्मा लेके उमर में बच्चे चुम्मा लेता है तू, बतावा। आ रिजल्ट निकलता है। वही रिजल्ट सोच में तो यहाँ बैठा है हम। का पाया? लड्डू पाए, लड्डू। लाओ खवावा। ला, खा ले। काहे मारता है? जब जानता फेल हो गया है तो आया मजा लेंगे हमारे। तो इस तरह बताओ, फेल हो गई, का बताता? लड्डू पाए, लड्डू। अब तो बता दीन। तो फेल हो गया? हाँ, फेल हो गया, वही सोच में बच्चिया खिलावत बैठा है यहाँ हम। तो हमहू फेल हो गए, तू फेल हो गए, बतावा, बाबू की इज्जत का गाँव में रही जे? बाबू की इज्जत रहे, जाए या ना जाए, हमारा तो इज्जत बन गया है, बस ये जानी थे। का इज्जत बन गया? फेल हो गया, इज्जत बन गया। बाबू खरीद देंगे भाई, दू जने चरावा जाए, माठा पिया जाए शाम की। अच्छा। हाँ, और का चाहिए? ये करे क्या है ना, पढ़बे लिखबे ना, सोचा पढ़ लिख के पास हो जाई, नाम हो जाए बाबू गौना में। तू अब पढ़ा भाई, हम अब पढ़ ना पाओ, अब जो बता देता ही। अब की तीसरी बार फेल भा बाटे। हम फेल हो जाए, ठीक है, अच्छी बात यह है। सब सारे तोरे कुकुरे के मुंह बनाए है। का? पहली बार हम फेल भाई, ठीक है, अब हमारा दुई बार चांस है। हाँ, तू जा पढ़ा, तू, हम पढ़ब ओढ़ब ना, बता ठीक है, हम जाते ही जाते बाबू से कह दे फेल होइए दोनों जने। जा तू नाव लिखावा, उसे हमारा पढ़े लिखे के मन ना कहता, ठीक है? जोन होए देख ले, जा बाबू को बता जा। ज्यादा करिए तो भाग जा, मऊ बैग उठा के परदेस अब कमाए। घरे के काम से छुट्टी पाई, तनी के कोर्स वोर्स के तैयारी कैली। सबके रिजल्ट निकलता है, हमरो पेपर होए वाला है। का पता आगे जाके कौनो जौन अहाँ कामयाबी पाइन जाई। घर में एक दिन के छुट्टी ना मिलत, इनका सबका दिन भर वही चूल्हा में काम करत बीत जात है। सबका बनाए दिए, खाए लिए, घूमे, दिन भर वही में बीतत रहत है। आपन कोर्सो के तैयारी पूरी तरह से नहीं कर पावत है। का भौजी, का करती आई हैं? बीएससी की तैयारी करते ही और का करते ही? भैंसी की तैयारी करती है? बीएससी का है। भैंसी का? सुनत नहीं? अरे भौजी, का बताई, लौंडिया ना फंसती हैं। तोहार की शकल ये है, तोसे कोनो लौंडिया पटे? तो भौजी, तू ही पटिया। भगवती गाड़ू से तुम पट जाई। पट जाई। तेज ना, कुछ करन तेज, 24 घंटा जब देखा तब घूमत रहत है। पढ़न तेज ना, जो ना कुछ करन तेज आवा है, तू हमका फंसावा है। आवा तू हमका फंसावा है। तो कुछ करे के हाथ है? हाँ? बतावा। ए भौजी, का ते तू ही पटिया हमसी। बताऊ, हम जाते अपने बाबू से बताई थे हम। तो जा, बताए दे बुढ़ऊ, जा। हाँ, जा, भाग। भाग जल्दी, जल्दी भाग, हमका हियाँ कोर्स कंप्लीट करे के, भाग हियाँ चल। देखा दिया, जोन सकली यहाँ पे कुकरो नाम मूत के जाती हैं, तो का कहते तू सेट हो गया, तू भाव खाती आ जाती। चल, चल, जोन तमाचा मार लो, तो दिमाग ठीक हो जाए। जा, अब तो है ये। हाँ, जा। तोरे दीदी के लगे जाबे, जाते। जल्दी देख, कोई को चला दे, खाना बनावे क्या, ऊपर से पढ़ाई करे क्या, कोर्स तैयार करे क्या हमका। हाँ भौजी। का बा? का बात है, सानी नहीं चलावत है? तो का करी? अरे का करबू का? तोरा खातिर सरप्राइज लेके आवा ही। कौन सरप्राइज हटे? देखा। ये तो मिठाई है। अरे तोरा खाए खातिर लावा ही ना। कौन खुशी में? असल में जानते हैं? रिजल्ट निकला है। अच्छा, पास हो गया? नाहीं, फेल हो गया, ओके खुशी मिठाई लावा ही। खाए ले। तो फेल होए, खुशी मिठाई खवाई जाती है। I am Raja Babu. Raja Babu? Raja Babu है ही का, काहे, काहे? मिठाई खा आराम से। फेल होए, खुशी मामा मिठाई खवावे आए? मतलब के देवर के मारे के चाहिए? नहीं बतावा, जे फेल हो जाए तो मिठाई खवावत है। और का? ये बताओ, तुम पढ़त वढ़त या? हम तो पढ़त तो हइये ही। हाँ तो? हाँ तो का, हम लेकिन पढ़त है पास हो जाए, ठीक है? फेल होए के मिठाई ना खवाई। अच्छा। हाँ। एक चीज बताई, मजाक करते हैं, पास हो गए रही हैं। एक बार कहा था फेल हो गया रही हैं। पास हो गया, ये तो झूठ बोली, हम कहीं देखी हमारी भौजी का कहा थी। अच्छा, पास हो गया है। हाँ, मतलब गौना भर में टॉपर रही। टॉपर है? हाँ। पेपर में से नंबर ना निकला है तो है। अरे, इतना जल्दी थोड़ी निकले। तो? समय लागे तनी के। समय लागे। हाँ। रिजल्टो देखी ता? अब बाकी गौना में सब फेल हो गया है। रिजल्टो देखी ता है? रिजल्टो ले देख तू नहीं। हाँ, लाओ दिखावा। देख ले। ई फेल होके रिजल्ट बताओ ता पास हो गया यहाँ। तोरे पढ़े लिखे सब बेकार है। मैं पढ़े लिखे सब बेकार है? और का, तोरे पढ़े लिखे सब बेकार है, ये है। आ तोहरे पढ़े लिखे? का तो महारानी पास ही? अच्छा, इतने बड़े देवर हैं। हाँ। कलुटऊ महाराज। हाँ। वो तो फेल होइ गा हैं। हाँ, वो फेल होइ गा हैं। दरअसल में कारण का है? जब हमरे बगल बैठत रहेन ना, हाँ। पेपर में नाही, दोस्त है ये हैं। वो तोरे बहिनी के चर्चा, मतलब चर्चा चलावत रहेन कि सोचत रहेन उनके बहिनी पटाई ली हम। ई बात तो सही है, हमरे ऊपर नजर डाले रहन उ। मालक भैया भौजाई के नजर डाले रहन है। हाँ, ओकर मार और के बहियाई ने आवा रहन तब बहिना। तो मिठाइये तोका ना खवाऊ। ना खा, लई जाता मिठाई, मैं वैसे खाब। काहे कि तोर चक्कर में हम रही ने, बताओ ते नजर डाले आवे। इससे बड़ी तू मिठाइये ना खा, ठीक है? चल तू। जा। अब फेल हम होइ जाई। गजरंग लाते सब वैसे हैं, पढ़े ना जाते, सब लौंडिया बाजी करे जात हैं, सब वैसे पगलान हैं। इनका सब का समझावे, का बतावे। हाँ, हाँ, अपने बिल्लो रानी थोड़ा साफ हो के दी तुम। इनका लगी जाए कहाँ है? जाए कहाँ है मालिश मिले। बाबू नमस्ते। नमस्ते। या पहुँच जात या, ई गाड़िया पर चढ़ के साफ होती है। बाबू, जब तक ये पे हम चढ़ित ना है ना, तब तक ये हमारे कंट्रोल में ना रहते हैं। अच्छा? जैसे मेहरारू हैं, वैसे ही हो। अरे बाबू, बदतमीजी के बात तोहरे कबो सुधरबे कि ना सुधरबे, ये बतावा। गलती होई बाबू। अच्छा, ये बताओ, तो कह रहे स्कूलवा रिजल्टवा का, का भवा, रिजल्टवा लेके आए? हाँ, भैंसिया भैंस बांध के हुआँ कह देबे। भैंसिया बांध के कह देबे? हाँ। भैंसिया नहीं कहा तही गरेहा रिजल्टवा लाया। हाँ, रबी वाला रिजल्टवा देखिन, रबी पास होइ गया है। ये पूछत है कि तोहार पूछत है, रिजल्टवा लाया कहा तही स्कूलवा से, पास भया, फेल भया, का भया? हाँ, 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 उम्बेसो पास होइ गया, सब पास होइ गया है। सब एक दिन पास होइ गया? सब पास होइ गया है। अरे हम कहत ही पगलंठी, तोहार पूछत ही का भा? तू कहतो प्रधानमंत्री ये है का जो हम पास होइ गया, हम फेल होइ गया है। हरदाई फेल होबू तू, हरदाई फेल होबू, यह तोका हम पढ़ावत रहब। हर साल इतना खर्चा बर्चा कइके बतावा, जौना सारे 3 साल के कमाई तो तोरे पीछे लगाए दिन। अबे हमरे बाबू जिंदा है बे, हमका दिक्कत ना ना, एक साल तोरे लिए और बढ़िया, एक साल के कमाई तू हमरे पीछे और बर्बाद करवा बे। तो हम पास हो पाए। रखे यहाँ एक साल और तोका पढ़ाउब हम। और का ना पढ़ाउबा? हैं? 3 साल से तोका हम बतावा, गोहूँ चाउर बेच के तो सारे फीस दे के पढ़ावत ही। 3 साल से तो वैसे तोका लपेटा चलावत ही। अबे कहता एक साल और बढ़ गयो उम्र, हैं? अरे बाबू, एक साल उमरिया बढ़ गया है, फिर स्कूल में भेजवा ना, फिर हमारे जो दो चार ठी सहेली हैं, उन्हें से मिले पाए। ए, सहेली से, सहेली, सहेली, सहेली। अरे बाबू। सहेली से मिलबू? अब तोका पढ़ाउब लिखाउब ना सारे, चार ठी भैंस तोका खरीद दिया, अब तू वो भैंस चरउब्या। अरे नाही बाबू, एक दान नहीं लिखा जा। अब तोहार बिल्कुल तोहार पढ़ाई लिखाई ये बंद करा दिए। तुम्हारे यहाँ एकदम से नास पीट दे यहाँ। बाबू, भैंसा मठवा पीबा फिर? भाई, मठवा पियावत क्या थी? अबे बतावा, वो मेसवा आवा रहा ने, वो जौन ओका मिठाई बांट के गा है। हाँ, हाँ, हाँ। गाँव भरे मिठाई बांटत रहा। अरे, बता, जो फेल हो गया तो कैसे मिठाई बांटत रहा? नहीं बाबू, पास हो गया। तो कह के झूठ बोलत है, हाँ? हम फेल होइ गए बाबू, का करी? फेल होइन जाबू। अब तोहार चलता ही घरे से दाना पानी सब निकलवा दे। जा, उहे भैंस चरावा सारे। जा, हम न जा पढ़े लिखे, जा। आ चलते ते जरूर नातिक बताइत है। वो जौन छिनरऊ वहाँ पेपर में फेल होइ गए, आज सब बाबू से बताऊ। ए बाबू हे, का उनका भाई? कल उठो समझाए ला। का भा? एस तो पेपर में फेल होइ गया, हाँ? हाँ। और हमारे लगे आवा रहन छिनरई करे। अरे बताओ, पगला आएगा है, का कहत रहन तोका? हमका उल्टा सीधा बोलत रहे, हमरे बहिनियों को बोलत हैं। का बताई, एकदम पगला आइगा है। एका बतावा, 3 साल से पढ़ावत है दुल्हन, ऐसे हम इतना परेशान होइ गए। 3 साल से गोहूँ चाउर बेच के इनके फीस देत ही, पढ़ावत लिखावत ही, और ये पढ़े में लिखे में ऐसने होइ जाता है, हर साल फेले होइ जाता है। 3 साल से पढ़ावत है, ऐसे लौंडियाबाजी में करता है तो फेल होबे करिए। 3 साल से पढ़ावत है, आप जो ना पैसा फूका, खूब बढ़िया तोरे। बाबू, जाते ही भैया के समधियाने जाए का है। पहले समधियाने नहीं तो हियाँ आओ। आओ, कहाँ है का? इनका तो हम कुछ ना है कहे। हम इनका कहीं जाते तोरे दीदी के यहाँ बुलाए हैं। क्या तू? हैं? काहे मारता है बाबू, हटा दिया तुमका। अबे ये कहा था, अबे जो ना एक साल और हमका उम्र बढ़ा दिया, एक साल और चला तू जो ना चार ठी लौंडिया के पीछे टहरा। हाँ बाबू, हाँ, हाँ। हाँ? काहे? एका मारू नहीं। मारे रहे इनका। इनका अब एको पढ़ाई नहीं कराओ। पढ़ाई लिखाई कुछ बस, सब बंद कर दे, कुछ ना करावा। 10 ठी भैंस खरीदत ही और 10 ठी भैंस खरीदवाए के और इनका सीधे जंगल में कह दे, वही सारा दिन चरई है, वही मलहरा गई है। हम जंगल उंगल में न रहबे, नहीं, नहीं घरे पर रहबे, हुआं भैया के सड़ुआई नहीं में। पहले तोका हम जौन कहते ओका सुने रहा। तोहार बदतमीजी तोरे सामने आइ जाए। यही बतावा, पढ़े लिखे होते तो अगर ठीक ठाक रही, ओकर बहिनिया से बियाह करा दी, लेकिन जो तू आपन शकल देखा, पढ़े लिखे के कोई अच्छा नहीं। बतावा, जौन अगर 3 साल से तो फेल होत आवत हा, और कौने सहूरे तोरे बियाह करे उ? अच्छा बाबू, बतावा, चुड़ैल से इनके बहनिया, ओसे हम बियाह करबे? तो काहे ओकरे पीछे पड़ा हा? कहा तो वहाँ जात ही तोरे बहनिया के लगा। हमार कुकुरिया खाली टहरत रही ना, वो पिलौना जौन बांधे आ, उ बरे लावे जात रहे। इनका बदतमीजी तोरे रहा तो मार, मार, एक मार। इनका जाए दे, इनका जाए दे, आज भाग गए हैं। एकरे बाद इनका उहे करबे, अब 10 ठी भैंस खरीद के, आ इनका छोड़ देब जंगल में है, वहीं ससुर चरावे, वहीं दूध पिए, वहीं मरे। अब इनका कुछ न करब। हाँ, ठीक बा। अब तू ढंग से दुलहिन पढ़ लिख लिया बढ़िया, जौन अब अबकी बीएससी वाला पेपर दई के और अच्छे से कौनो नौकरी करा, नाम रोशन की हमार, ठीक है? हाँ, ठीक है, चला। हाँ, ठीक।